अरे 15 किलो कह के 5 किलो देहे हैं। राशन बेच के लेब स्कॉर्पियो अबकी बैसाख मा, चाहे मिली 1 लाख मा, ले गइले राजा। यार, लागत आदमी कौनो स्कॉर्पियो का वहाँ राशन लिया का? राशन में सोना चांदी मिलती है का? चलिए देखी तो। का हो? हाँ भैया। अरे के आवा स्कॉर्पियो राशन लिए? ये हमरे कोटेदार के आटे। कोटेदार के आटे? और का? कब ले? ओए, जब आज पोषण मिली, पता लागत है स्कॉर्पियो ले यार। एके मतलब सात डांड़ी मार मार के लइन लीस स्कॉर्पियो। दोन पलरिया में इतना पेल देते हैं। हाँ, वह ये आए। वह आता है। कहाँ बाटे? पता ना सार, होए कहूँ ढकलवा के लेके आए बा एजेंसिया से। चलो। अच्छा, ये बतावा, अरे राशन मिलेगी भी, एक पत्ते रहा यार। चुप रहा ना वो। अरे हम चुप्पे ही यार, राशन मिलेगी नहीं। आराम से बैठा लूंगा। अरे राशनवा मिलेगी नहीं। क्या बात, हम अनाउंस करब। अनाउंस करबा? और का? अरे ट्रेन आए कौनो जो अनाउंस करबा, बैठ के चला जाबे। एरोप्लेन ही आए वो। कौन? वो है। अरे कोटेदारवा एरोप्लेन। एरोप्लेन ही आए? हाँ। तब तो एक काम करे, टिकट मारो बुक करया। हम जाते बैठे। जा। रसनवा का हो दे, हर दांत चाउर आवत रहा ना, अब की सार धान आवाज बाटत नहीं। देखा का देत है, चली देखी भी का बाटत है। पता नहीं सार कहाँ कोटेदरवा मारता है। का लखत है भैया? हाँ। एबे का बैठा है? अरे, अब का दे, तुम तो कहे चला बैठा, बैठा इज्जत से भूमि बैठा पहले। ये राशन थोड़ो है। बात देबे 100 ग्राम कम हो जाए, इसे न मारे। हैं? उतरा पहले भूमि बैठा। अरे, हमें यार भूसी निकल जाए तो 200 ग्राम हाँ, कौन आज भूसी के पात देबे तो? का दे है? धनवा ही है। धनवा मिले? और का? चुपचाप पहले बैठा जा अपने से। पहले भूमि बैठा जा चुपचाप। दे बैठी। का हम खोड़े बैठ गया? अब बैठते बैठे नहीं। बोरवा बैठा पहले। बोरवा भोई में, भोई में, भोई में। बैठा। नहीं पात देबे, ऐसे काम हो जाए 200 ग्राम। ये क्या? ये क्या? बैठा, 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 बैठा। अरे, कौन सा रे? गइया पोछे है? एकदम चिक्कन के ही। वो का चिक्कन गइया, एक तो हम दूसरे को वैसे चिक्कन के दी 700 ग्राम, 500 ग्राम मार के साले, तो तू गाड़ी चिक्कन के पहुंचिया? गाड़ी चिक्कन के टेंशन न ले। आ, चिक्कन ना हो तब कि तोहरा भी काटत 2 किलो। चला, देखा। तो बाबा है? हाँ, दो जने बैठा है, एक जने। एक जने? एक जने गए, एक जने यहाँ है। यार, किलोवे काट काट के तू ले ले यार, स्कॉर्पियो। का बात है? की आई? अरे, ठियावा बुढ़ऊ। पकड़ियत ना हो सर। पता नहीं क्या, ये तो बुढ़वा आवा है। एक काम करा। हाँ। चश्मा सारे कब की होकर चश्मा से 1 किलो होई मोटाई। ठीक है। हाँ? सुन तो वापिस हुआ। का हो? स्कॉर्पियो जोन ले ले यार। अरे, वो तो जानता है। पूरा प्लस मारिन मार ले ले यार। पुरान धान आए हो। आज ई बतावा, हाँ। अब की का देबा? अब के कुछ आवा ना ना। कुछ आवा ना ना? अब के गेहूं चाउर ना आवा। हमार कहाँ मनते हैं? एक स्कॉर्पियो की टायरवा दे देते हुए। टायरवा? राशन कोटा ले जाबो, बनबो बड़का लंबा डार। पता नहीं, बैठ वहाँ बैठ। देखा नहीं ऊपर हाजी मारा। अरे हगत नहीं ना यार, पान खाई जाते सुबह सुबह पाँच चुटकियों में एक दोहरा है। सुना है, भाई, बस, बस। बोला। अब की जौन धान देहा, ना? वही तसवा से छप छप देहा। अच्छा। और सुना, और बताए देहा कि 5 किलो एक तसला में आवत है। अच्छा। हाँ, का हमारे तो एक घरे गए सारे, और 1 किलो पेला। 4 किलो तो आवत है। अरे, ना, ना, का? तू काहे ओका मारा था वो? अरे, तू दूर रहो, पकड़ ज्यादा बोल, दूर हुआ। अरे, हम सुनत है, सुनत है, रुका रहा, गाँव प्रचार कर देबे। ये बात मारा नहीं जाबे। अरे, तनी हिम्मत, अब बुढ़वा का पेला तो का पेला? नहीं कोटीदार, एका दिया जल्दी भगावा यहाँ से। एक भगा, खुआ। हाँ। भगावा का एक है ना? हाँ, जिन छोटको को उसे दे दी। नहीं, लड़का से जब 3 किलो आवा था, का कर देखा था? जन बचे कौन दे? और कहा, ये टौनी है ना? हाँ। ये टौनी है, फिर आपकी धानों नहीं आओगी, इनके यूनिट खत्म ही है। हमारा सन में। उन्होंने कहा। छोटका से देता है फिर। हाँ, हो गया, दे। और जौन बचे ओका हमका दे दे। सुना? सही बात हो। बराबर करके दे, हाँ। कम से कम एक तसला में 2 किलो फायदा हमको टुकाओ कहता। ऐसा गाड़ी ना चलती। हाँ, पकड़, यहाँ बा। हाँ। कब मरे है तो घर में, हाँ? हमारे 7.5। अरे यार, मरे कैसे हो भाई? अरे होत है। कैसे हो पकड़? देखा, एक हम, हाँ। एक हमार मेहररुआ, हाँ। एक ठे मेरे बाबू, हाँ। एक ठे अम्मा, हाँ। आ एक ठे हमार भैंसिया। अरे, हम गाय भैंस और बिना झाड़ू पकड़ हो। अच्छा, हमारे एक ठे बिटियो है, और जौन हमार गैया है, हाँ। ओकरे पेट में 5.5 महीने बछवा है। अरे, सारे, तब है, तब। तोहार 7 यूनिट होत है। हाँ। 7 50। नहीं, नहीं, 7 ना, 7.5। 7.5? हाँ, 8 को दे दिया। अबकी तो वार कट गया है, अबकी तो वार है 3 यूनिट का। हैं? हाँ। तो और सब यूनिट कहाँ खइहैं? वो अगली बार सरकार कह दे। अच्छा, ये बतावा, धनवा कितना देबा? तीन पाटे 15 किलो। नहीं, 25। 15 किलो यार, पहले सुनो। अरे, हर दाईं 15 किलो ऊ दे दिया चाउर, तो अबकी 25 किलो देबा, तबे तो 15 किलो चाउर नहीं, कम नहीं करे। देखो, ले जाओ, काटे, कुछ ना मिल पाए, अब 2 महीना पीछे पड़ गया। बात यह कोटेदार। हाँ। हमका यूनिट चाहिए पूरी। अच्छा, चला ठीक है, एक बार 3 यूनिट आई है, तीने दे दिया, लेकिन हर बार ये का चूतिया बनावत है, जौन अगली बार आए दे जा। अगली बार तो सुनो, अगली बार यार हमको मीटिंग ना है ना, तू सुनो काम करा, चला तू लिया। जा दे। हाँ, जा, जा, चला, चला। दिया हो। ए, सही में हो, हमारे यूनिट तो नहीं आवा है। वो तो झूठ बोलता है। झूठ बोलता है? ए! हाँ, कर दे। भरा, भरा, भरा। भर। भरा। अरे जाते नहीं, बैठा हुआ का यहाँ घूमता है? अरे ऐसा, ऐसा नहीं यार, भरा, फुल भरा का, फुल भरा। अरे, अरे, मत मैं का देखा, कैसा बदीन बात देखा। हाँ, देखा। मैंने खुद का फुल दिया, एकदम फुल। हाँ। हाँ? फुल दिया, फुल दिया, फुल। अरे, मैं बच्चा का भाई? फुल भरा, फुल, फुल भरा। हिसाब कोटेदार सब लूट के खा लेता है। फुल भरा, एकदम फुल। हाँ, भरा, भरा। उठवा भाई, बहुत गरुआ है। उठवा बे, उठवा। सारे 15 किलो कह के 5 किलो दे हैं। अरे राम हो। ए दादा। हाँ। कब आए? कहाँ? ना बा। सुनत ही। खुश रहा। अब खुशी रही चाहे नाराज, जौन पाए ही लेके जाई नहीं, ये सारे लूट लेबा। अरे दादा चूतिया, तू का देखा था, तीन तसला दे, तीन तसला, तीन सार पटे 35 किलो। अगर इतना तीन तसले दे होते ना, तो 50 दूना 100 हो जाते। तसले। जात ही। जाता है बच्चे। ए, यहाँ, यहाँ। देखा कैसे पेली ना? हाँ। तीन तसला दे है, और काट काट के। अबे फायदा आए ना है, तो ऐसे टहरा जाए हम तो सारे पागल। कमीशनो हाँ बना ले आप। अब कुछ देबे बोरिया गेहूँ। बोरिया का। देखा कैसे काटे हैं? ठीक ले आना। अच्छा, आपकी बात नहीं, तोरे पीला की छीन आए तो सारे। टेंशन ना ले। हाँ। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। नमस्कार। नमस्कार।